दिन भर काम करत करत मरि जाओ, और छुट्टी नाई मिलत बाटे। न एक ठो घर में लाइट लाग बाटे, न एक ठो पंखा। बेना डोलावत डोलावत हाथ टूट जात बाटे यह घर में। अरे बूढ़ा, बूढ़ा का तो और का जनी का भइल बा। वहीं बगलिया में हमरे ललकी हैं, तो पटीदार के बगल में उनके हियाँ लाइट, पंखा, कूलर, एसी, खूब बढ़िया से एकदम सूतत ही, बैठत ही। रात भर मासा न मचत बाटे, न दर्द, न दुपहरिया, न कहूँ आराम करे के मिले, न कुछ। और काम के मारा तो जान निकरा जात है, काम के दुनिया वो बाटे। अरे हमार बूढ़ा जौन बाटी तौन ऐसन तो केहू के बूढ़ा ना होइहैं। और एक जने जौन हमरे बाटे, वन्हे तो फिकरे नाई बा। बियाह गवन कई के छोड़ के चल दिहे बाहरे कमाए, अपना तो मजा लियत बाटे बाहरे का, और यही घर मा हम चूल्हा फूकित बाटे। हाँ, जरे जाए एक ठो गैसवो नाई भराए पावत बाटी कि गैसवा भराए दिए कि गर्मिया भर तो कम से कम कट जाए। वही चूल्हा पे बनाओ, या टिलठा पीट जात बा सरसों का, वही लगा लगा खाना बनाइत बाटे। हमार तो जू उबियाई गए बाटे, या घर से इहे जू कहत बाटे, कहिया चल जाई, एतना जू कचाई गए बाटे। ए दखिनाही, दखिनाही। आई गई मोटकौ, मोटकौ आई गई। अब्बे यहीं बैठी बाटी दुआरे पे, और अब्बे यहीं दुनिया भर खुराफात करिहैं। के जाने का चल दिए थी सुबेरे सुबेरे। वैसे हमार मूड नाई सही बाटे, ऊपर से अनहु आज पहुँची हैं अब्बे। अब्बे खुराफात करे के शुरू करिहैं, हमरे यस बाटे, हमरे वस बाटे। अरे दखिनाही, घरा नाई हयू, कहाँ गई हो दखिनाही? आवा बड़की जिज्जी, यह पिछोरवा बैठी बाटी। कब से तुहे गोहराइत बाटे, बोलत नाई बाटू, का बा, तोहार तबीयत उबीयत खराब बाटे का? नाही जिज्जी, हमार तबीयत नाई खराब बाटे। अरे हमार जिज्जी, हमार किस्मत खराब बाटे, किस्मत। अरे जब से हम यह घर में बियाह कया हन जिज्जी, तब से हमार जरते बीतत बाटे। दिन बीतत बाटे तो रात नाई, और रात बीतत है तो दिन नाई। जू कचाई के हमार जिज्जी जू। अरे नैहरे में रहन जिज्जी, तो लाइट, पंखा, कूलर, खाए, पिए, सूते, बैठे, कौनो चीज के हमें दिक्कत नाई रहा। लेकिन जब से जिज्जी यह घर में हम आयन, तब से हम एकदम माने जान लियो कि रोते बीतत बाटे, एकदम परेशान होइ गए बाटी। एक ठो हमरे सास बाटी। अरे जिज्जी, ऐसन केहू के सास ना होइहैं, ऐसन केहू के सास ना मिले ना होइहैं। अरे हमारे जिज्जी, कहिए से कहित बाटे, कहिए से कहित बाटे कि खपड़वा उजरवाए के पक्कावा बनवाए लियो, आखिर साल के 12 मास में कमात बाटे, लइटिया लगवाए दियो। लेकिन जिज्जी, बुढ़िया के पल्ले नाई परत बाटे, बरसत है जिज्जी। अभी है जेठ बैसाख के दिन आई गए बाटे, बरसात जहाँ होई वहाँ कहूँ चुई, कहूँ वहाँ चुई। लेकिन जिज्जी, नरक बाटे, नरक, का बताई, एकदम जू उबियाई गए बाटे, जू इहे जू कहत बाटे, चली, चली। वहीं गए बाटे बम्बई, वहीं उनके सीना भौरी लगाई जिज्जी एकदम, तब उनके कसर निकरी। जौन अकेला चकेला बनावत बाटे, खात बाटे, तब वही लागे पता लागी जौन हमें लाई के बियाह थाई के छोड़ के चल दिहिन बाटे। सही कहती है दखिनहा, सही कहती। साल के 12 मास तोहार मर्द कमात बाटिन, और बियाह गवन कैलिहिन, कुल बियाह गवन से छुट्टी पाई गई, लेकिन तोहार बूढ़ा, तोहार मर्द वही मेर बाटिन, एकदम सुमर कट्टे बाटिन। ई नाई कहत हला घर दुआर बना लिया, एक कमरा बनवा ली, पानी चुए और लाइट वाइट लगवा ली। इतना गर्मी महीना में कैसे सूते बैठे? हमार बूढ़ा देखो, हमार बूढ़ा बाटी, लाइट, पंखा, कूलर, एसी सबके रूमे में, सबके रूमे में लागल बा बहिनी। तनी बा एक ठो उ नाई है कि पसीना होइ जाए। अरे लइटिया कटता, इन्वर्टर वो चले लागत बाटे। हमरे तो इन्वर्टर लगवाए है, सोलर लगवाए है, कौनो चीज के दिक्कत नाई बाटे हमरे हियाँ। देखते ही बाटी हो।